एक तो बिटिया हमार का जनी कहाँ चली गई, इतनी देर होइ गई, आइस नहीं, जीव गया ले, हमका देर होत है, जाई। कब आई गयू तू? हाँ। तो अब खाना दे दे, तैयार हुई है, खा के चली। अब चलो वही मामा के हियाँ खाओ, वहीं हियाँ एक खुराक चुकबई करे। चलो वहीं खाओ अपन। अब वहीं ढेर देर खाबो करबो, वहीं जौन अटे मामा के हियाँ चुकवे के, हियाँ ना चुकवे के। चला, आवा। अब वहीं मामा के हियाँ जौन अटे खनवा मिली, बने के रोज धरा रहत है। हाँ, अरे चला बिटिया, अब वहीं चलते पहुँचते खनवा मांगित है। जब होए तोहरे मामा के तो। आवा बैठा बिटिया। बाप रे, बजरिया जाए के रहल, सब्जिया ना रहल। अरे भैया, इनके लागत है सब चुकियो गा है, उछिन्नी आया है। ए भौजी। पानी वानी का भाई, आइयो का बिट्टी? आज तो गए ले का झोलवा ओलवा धरा। पैदल आती है। और का, थक गए हैं, कुछ खाए पिए के मंगावा जल्दी। बैठा बिटिया। या भाई, ये बहुत मन की भुखानी नहीं है। हाँ, तो का करी? रहे, यासिनी है ना? हाँ, तो तू बजरिया चली जाबू? हाँ, जाते ही हम मंगावे कुछ। दुल्हन, लाओ बुआ, यहाँ पानी दे भाई। पियासी यहाँ बुआ। खानो ना खाए के आई नहीं है। अरे भौजी, तू ऐसे जिन कहा। हाँ, खानो ना खाए हैं। कहाँ खाए ही? अरे भाई, ये तू जब आवा, फिर भुखान ही रहा। भुखान का, पैदल इतनी दूर से अउबे तो भुखान न जाबे? हाँ, भुखान। तोरे सब जनी कुछ रहबे ना करत, जब आवत क्या बतावत क्या भुखान यहाँ। का बताई दीदी, ऐसे सब्जी चुकी रहा है, बिस्कुट हो चुका रहा है, दीदी का करे दीदी, तैयारी न होत रही बजरिया जाए के। ऐसे सब जनी तैयार होत रहा, तू तोका सबका फोन के रहा है, तबो तोहरे सबके नौटंकी बाढ़ है। फोन के रही दीदी? हाँ, और का? लाए के धरा है गुड़ा। तो लाए धरा है गुड़ा, तो लावा फिर खाए लग देली गुड़ पानी लावा हो पनिया पिए क्या? एने तो गुड़ घिउ लेके आवत यहाँ, हम जाना शीतला माई आए ही, गुड़ घिउ अगियार होम लेके आवत यहाँ। खाए ले सब्जी बनवा। नहीं, गुड़ घिउ जी मंगावा, अब सीधा खाना बनवावा। तो भूख लगी है, तहीं दूरी से आए ही, गुड़ घिउ मंगाई के हियाँ। खाना बनवाई दीदी। अरे पहले पनिया लाओ, पहले पानी पिए, तनी ठंडा। पानी ना पिए। नहीं तो जानती है, गुस्सानी में है। हाँ, गुस्सा के है, जान पड़ता है, जैसे खाए के चली नहीं रहती। हाँ, चलित ना रहित खाए के। नजरी भूखानी रहत ही, घर चलत ही। लग गुड़ पानी के। या लाइके गुड़ घिउ धइ दी लाइके। अरे जवान, पी ले, जवान। जवान है। ऐसे बहुत पानी हम पिया बहुत गरीब है। पानी नहीं, दाना पियावत है। देखा खाई, देखा पिए, बहुत पिया है बिट्टी पानी। अच्छा, जब सहिना बनाओ बढ़िया जौना दाल ओल भे के, महुआ उहुआ भे के पीस के सहिना निक के बना के लेके आओ। अब बने बने सब जनी पेली जाए है तो का करी? अरे बनवत यह पनिया पी ले, एक हम ना खाबे। पानी पीबे, पहले खानवा खाबे। ले अब खा लेते हैं तनी। पानी। जहाँ एक गिलास पानी। हाँ, एक गिलास के तो पदे दो गिलास पी लें और लखत गया खाए ना, फिर लौट जाए। हाँ, ये खानवा तो कर। का जानी कब खानवा देबू? ना खाए रहबू, घरा पहुँचवा दे। घरा पहुँचवा देबू। अरे देसी गुड़ ले बिटिया, सब खा ले। धरे जिन, देसी घिउ बनाए बाटी। देसी खा ले बिटिया, हमार गदेला भुखान रही, घरे खाना मांगत रही, हमके चला मामा के यहाँ खाऊ। खाना बने ना रही, का मांगे घर? ना बने रही खाना ना। जहाँ चला थी, हमका लागत बिगर खियान लग चला थी, हाँ। नहीं जब बरम बनाओ बिटिया, तब बरम चला रिश्तेदारी। हाँ, तो रिश्तेदारी खइहे का करे? और हुआँ वहीं पहुँच जात तो बनो ही ना होए। हाँ, बनवे तो ना होई। तू सब जानबे करत हो, मुला राहत नहीं कबो तोहरे आई तो। हाँ, वो होशियार हम बहुत बनी थी। बहुत होशियार बनत हो। बनावा हो, बनावा, जा बना दे। अरे का खड़ी होके लखत यह करे, कौनो चीज की सहूर ना, इतनी देर कहे हो गए, जा दाल भे के बने डाल। अबे तक कहीं सुनिस नाही, का जनी कहाँ से लाया है का? एका ऑनलाइन मंगाए है का? अरे कूड़ का कूड़। अब जवन न्याय नहीं आया है, तनिक सुधार दे तू इन्हन का। का सुधार देबे? अब दाल भेवे कहे थी, मुड़े हमरे खड़ी यहाँ लखतिया। दीगर बड़कई दीदी के रहिए ले ना भेवती। अच्छा। नहीं, अम्मा कुछ आइए ना, अब गरम कर या, उछिन्नी आ गए इनके, कुछ आइए ना। देखा हुआ गगरिया में बा बिटिया। ना, बा। दाल हुई गगरी में बाजा देखा उर्दे मटरी से। अरे चल देख, ये बात, बात कैसे देखा? देखो दोनों में खरो महा उर्दे के खरो मटरी के। जवन जवन तोहार सबके घर है, दुआर है कि कुछ जौन अटे हइये नहीं बनवाइन के पता लागत है। आहे मुला इन्हन बड़ी ढील ढाली है। हाँ, ढील ढाली है। ना आया है ना। और सब चीज भरा है। आ तू दू जनी गांठ जोड़ के बैठी है, उठबे न करबू, उनके नहीं सहूर है तो। काहे के दू दू तीन तीन पतो हाथ का हम दू जनी अपनाई। हाँ, इहे सिखाए न यहाँ सब हम जनी। जनी अपन बैठ के अपन एक से बात ऐसे पूरा लाइक बतलात रही थे, काहे का हम दू जनी छटपटाई। और हाँ। सब चीज अब आगे नहेरत हुई है। हाँ, आगे नहरी है। आगे नहरी है। देखात है ये नहीं। भुखानु होबू बिट्टी ना। अरे भुखान तो वही घंटा जाई देखी फिर बनाई दुलहिन हरन कि नाही। हाँ, जा देखा। जल्दी। ले, हाँकत रहा, जाई देखी। जा। लावा, हम हाँकत। अरे दादा हो, ए जौन जौन पतोह आए है भाई, ये दलिया के बिगर तू सहिन वाला पेट डावत गऊ दूनो जनी। का करी, दालो लगी ना, अब का करी? अरे मोरी माई, अबहीं जौन सास हुआ है, फुफुआ सास के अबहीं तो आसनिक जीव नोचि जाई। ना, दोपहर में चली, एक तो सही ना खा, कतो एका खा। नैहरे आए हैं, उनके दावा है भाई, जौन कही तोका बनवई के रहन, तू सबनी बिगर दालिन के सही ना काटी डावत यहाँ। अब नहीं। ले छान के खियाऊ, हमका का करे के है? ना कटा। ले हमारो नकिया कटावा सबनी, अपनो कटावा, बिगर दाली बिनु सही ना इनके छाना जाता है, वो पतवा दई दे चुरे खाई ले। और जौन फुफुआ सास हुआ है, जौन हमार नंदिया है कि भाई तोरे जीव काट के बोकर। जाते ही हम बड़कई दीदी से बताउब, जैसे कहियो से बने बने लाला छान छान खिया जाऊ। जा बता। जो ये सहुरो सीख सिखाए होतू तो अब जब दलिए ना ना सीखे खाइए, ये सब का करी? क्या बनता है? जौन आए हैं अपने कुल अच्छा ना है रे। कह दे कि आवे जौन बनाई। हाँ, तो भौजी तू बैठे, हम जाते देखी थे। जा देखा, जा देखा भाई, जुड़ाई जाबू। भैया हमरे छानत यहाँ तेल में निछान। लाओ देखी तो हम पेल दे, मुहना में के डंडवा ही, बेनवा। बना अबे इतनी जून भव तोहार सब जनी के। बना तो ही का करी? का बनवत गए में दाल और कुछ लागी है, एकदम फुहरी नहीं है का तू? दाल हमारे है ये ना बा। अई का हमार चाटत यह बार बार? ये नमक चीखा था, इनके देखी नमक ठीक है नहीं। देखा था खाए खाए बनवत यहाँ मन खा जैसे पेल दे ही बेनुआ। जौन जौन सहूर के लाए हैं। बुआ का चीखित ना, तो मान लो तोर लगले जाए, तो फिर तुम्हारा तो तू अभी इनका चीख ली, नमक उमक सही है। तू खूब मारत यहाँ। अब का करी, नमक उमक चीख ली। इतना गुस्सा लागत है, ये दू जनी बैठ के गांठ जोड़ के बतलात ही, और हमार पतोह तू ना तैसे चाँप दीत बेनुआ, समझू? जा तोरे घरे खाना सब जनी खाए लाए। अरे जात आई, हम लइके आई। का जात बा तू, एक हाथे बनवत यहाँ, एक हाथे खात यहाँ। अरे खात इन्हें बोला, पूछा हमरे लगे। हाँ, बोला। कौन सहूर है इनके सब जनी के? दुल्हनिया का बाबा, कहाँ चीखत यहाँ का? का जनी कौने दलेदरे घरे से ले आए बाटू हियाँ बसे यहाँ। आवा देखा तो का बुआ का लेके आवत जा, खाना लेके आवा कुछ। का बनाया है? पूछा पहले हम इनके हाथ एक सब जनी खाबै। का बाबा चीखत रहू? अम्मा चीखत ना रहे हैं, हमका तनी ननो अनवा चीख ली, जना तक ना, ना बुआ भाई हमका मारे लगी का होए। और चीखे रख तबे तुमका दे, तबे कहीं बढ़िया बना है। खात ना रहे। खात ना रहे। एक हाथे खात यहाँ देखत आई, चाटे जात यहाँ, बनाए जात यहाँ। का जनी कहाँ से ले ले इनका सब जनी बटोर बटोर आए बाटू। चाटत ना रहे बुआ, एक देखत रहे नमकवा सही आए कि ना। ठीक है, बने ले जा, चापत जा, हमका बरे जी लेके आओ। का करे, हमार सबको मना ही ना रहन करे, बेटौना अपने अपने मन का करे हैं, तो का करी, इनके बात पर पड़ता है यार। लव मैरिज बियाह करवाए बाटू तो और का हुई? ये अपने अपने मन का करत जाने, हमहू दू जनी तैसे चूक जाइत है। गुण सहूर नहीं देखे हैं। चाय की जगह माठा लाई है, पहले दई है। गुण सहूर नहीं दे, अच्छा, जा, जा, अब की जा, सही, सही, अच्छा बने के लाओ, अच्छी को जी, झूठ पीट के क्यों? फरसे बने के लाओ, फरसे खात। नहीं तो डंडा से मारा, सुधर जा, जाऊ। ठीक है, जा। बेइज्जती जौन करवावत गया चारों पर। तो आई जा, तब हमरे घरे ये जान ले किस किस चीज की तरह। ये थोबड़ा देख देख बियाह कैले हैं यहाँ, बस। ऐसे जबरियन दाता गाड़े सहूरे लायक कहा है। चला नीक कहे बाटू, भोगा तू दूनो जनी, देवरान जेठान भोगा, ओइसे सहूरे है। नहीं, ठीक है, सब अपने अपने आवत यहाँ लेके अपन बनाई के बढ़िया से। का बने के ले ली हैं? कहीं जितना सफाई खाए ले बिट्टी, अब खाए ले, अब की एगो तुम सब बनाए रहा। का रे, ए हरदम खाना तोरे खिया दी जात है। बुआ, अब ई टटिया रही साफ और टटिया में झूठ रही, हम कहे, तनिक बड़वार है, बुआ, खाई लेबू का? तू हाथी शरीर ले मान धो नहीं सकती। अरे, बुआ जात रहे माजे, लेकिन हम कहे साफ ये दई दी। ना, नहीं, ठीक है, सर। एमे हम खाबै। अच्छा, जा। का रे, एका भैंसी के पियावे जाती है का कहीं? हैं? नहीं ला बुआ, ये हमारे बर्तनवा है, बर्तन। भाग दोनों मिलेंगे, भाग जल्दी से। जवन जवन ले तू भी। का हम भैंसिया ही लेके आए हैं? का करे अलगे से, अब इनके से भरोसे ना रहा, अब तब हम अलगाई जाबे, इनसे सने छुट्टी मिल जाए हमारी। डल्लू पानी लेके आए हैं, जाना भैंस पियावे जाती हैं। अब की हम अलगाई जाबे, हम अपन रहबे, तोका बने खियाऊ भैया, जब तू अबू अच्छा से। अब अलग होइ जाबू, तबे हम अउबो करब। मेरे पावत यहाँ सब जनी, ना तो पानी पावत यहाँ, ना टाठी ए, लोटा तनी पावत कुछ ना रच के लाओ, हम ई जून दे, रच के गोसवन के शांत हो जाए। गोसवन है तो सब जनी शांत करो। अरे का रहा दिया। बहुत नीक हम जानत है। हाँ। ये पहले कैसे रही हैं? सही बात है। सुख रही हैं। मारे है तू सबे एक कवर खाना नहीं देते। अरे, सहूर नाही है, हो जाएगा। आखिर तोहका सबका खियावत ही, इतना मोट मोट बाटू, हमरे बरे इनके आग लाग जाए, एक हाथे खाती हैं, एक हाथे बनवती हैं, का भाई करती हैं? कहत रही हैं कि बुआ आई, कुछ खाए वाला ना लेके आई, खाए बरे लबर लबर। लेके आई हंसिया, इनका काटे बिना सब जनी। झोला में हंसिया धरे ले, अब दिखाई तो। कहत रही खाए बरे इनका सब जनी हम जानते हैं, जौन जौन पतोह लाए हैं ना, ई हंसिया से काटत तनी तनी, जैसन बाटी। नहीं, अब हम जानत रहे। का करे, बनाए होती मुला, अब सही या सुधरू जाइए, ऐसे कर दो। काटब इनका सब जनी, हम तनी तनी सही हो जाइए। सुधर जाइए, सुधर जाइए। बढ़ जाए, सुधरू जाइए। जौन अपने अपने मन के भाई हैं, नहीं बेटा, हनन का तो हमका रहे खोए ना, तो हम सुधार देबे इनका। नहीं से आवा करा बीचे बीचे, नहीं है, तैसे आवे चाहबे के। उन्हन सुने ना, इसे बीचो बीचो आवा करा, हमरो सब तो तनी के हम सब बोल ना पाइत करे रे। का करी, बेटौनन के मुँह ना लखित है अभी है। बेटौनन तो हम बधियाइन देबे करे रे। ये नैहर आटे तो है, ये ज्यादा चले। चला ठीक, अब हम हफ्ता में एक दिन आवा करा। हाँ, आऊ, लेकिन का कहती है, अब रिसिया एक दिन दे, जौन है खाई पी ले। अरे वो का खाई ली भौजी, तू तो गजब बताऊ। पैसा दे देते, फिर जाए रास्ते में कुछ खा। पैसो दे देतू तब तो ठीक है, रास्ता में पे खाई ली, हमका घरे खाना नीको नहीं लागता। चला ठीक। हाँ। अरे तो भाई हंसिया लेके आए, भाई तो का बतियाओ करे रे, बोलबू तो। पैसवा लखती यहाँ। लखिया ना काहे, नहीं तो सब चीज है। मान कहिया संभार के गए यहाँ खेत बारी घर दुआर, अब देख दैया वो पैसा तेरत यहाँ बेचारे, खाना तोरे सनी हाथे खाए के लिए। खा लाए, हइये नान मलिच्छिन यहाँ के खाए। खाए के अघात गई सब। हाँ, हम ना खाए पाओ खाना। नाव करती है, हमारो दू जनी देवरान जेठान का नाव है ऊपर का। अरे नाव अच्छा होता है, ये तो मन कहा जहाँ जहाँ जाए। पैसा लावा ना, खाना ना ला, पैसा लेके आवा, पैसा का। लेते आवा। अब कहिए पैसो नहीं ना, अब इनके पैसो ना रही। चलो रह दे फिर, रह दे, हम जाते ही बिना पैसे के। पाइहे चाबी न पाइहे अलमारी कहाँ, अपने नैहरे जाए के रहे, सबनी हेर ले। बिट्टी, हाँ। ले जा, रास्ता में कुछ खाए वही लहू। आय? भौजी, इतना ले तुहू कुछ ले लहू। आय, कुछ खाए लहू। ए भौजी। हाँ। 50 रुपये का मिले, तो 50 रुपये दे का बताई, बड़की जीजी गए रही ही, पैसो ना निकलवा पाई ही। बैंकिया में गए रहे, कहा थी बैंकिया बंद रही ही। तो हमका लागत तोहार पतोहियो, तुहू सबे गजब खेल। नहीं। बैंकिया बंद रही ही, समझा करा, बैंकिया बंद रही, मिल ना पाई पैसवा। अब 50 रुपया है, खाए लू, नहीं तो मोबाइल से पे करा देबे। अब की भौजी 500 रुपया धरे रहो। हाँ, आपके दीदी निकरो तो हम पूरा 500 दे देंगे। अलग से धई देवा। चला ठीक है, बचा रह, बचा ना, आपके मोबाइल से भेजवा देबे। हाँ, नहीं तो विश्वास करा, चला, फिर भेजा पैसा। हाँ, चला जा, खाए हो लू। हम आउब ना, 500 रुपया विदाई न पावा करब, तो ना आवा करब, फिर ऐसे पतो वहाँ पे बाइपर उठे से मन कही। चला बिटिया, चली घरे, चला। नहीं, नहीं। 500 नहीं, कि घरे रहबै की। चला। जा रिसियाओ जिन, चली आओ, है। नाही, काहे रिसिया? दाई ला तनी गोड़ ओड़ बुआ के जाती हैं, बहुत नीक सुख तो सबनी कामो करत हूँ। चला, भगवान बनाए रहा, दोनों जने एक जोड़ा बना रहा है, सबके सही सलामत रहा। इनके सब नीक फिर आओ बुआ। फिर आओ भाई। खूब नीक बना खियाए आओ, तो हइये काहे नहीं आऊ भाई? वही तेरा फिर बनवाए रहा बस। हाँ। बनाए रहा वही तेरा। बढ़िया बढ़िया बनवाओ भाई, बढ़िया बढ़िया अच्छा आइटम बनवाओ। जा आओ, रिसियाओ जी। पैसवा तो 500 रुपया आपकी धरे आपकी दीदी निकलवाए के लाई है, हम तुरंत धरवाए देबे। ना, 500 दे दे बेचारी का है। तो 700 रुपया धरे रहो, तो बड़का ही है। नहीं, ठीक है, 700 बनी तो ओका 1000 देबे। हाँ, ठीक है, जाओ, कपड़ा लाई लो, ऐसे पानी सानी पी लो, अब की आओ तो। हमार विदाई भूलू जी, हम नहीं भूलब ना। देबे पैसा करे रे। जा, आप ही आओ तो लिया आओगा वहियों कहाँ।